ज्यादा बा, कौनो मामला जब बा जरूर, तब इनके अखरत बा। जानता है चाचा? हाँ। जानता है, हमारे इनसे बियाह होइए रहा है, हाँ। और हमें धोखा दे के बियाह कर चली आई नहीं। हम वही चक्कर मारे मिले, हम देखवइये रहे कैसन बाटी ना। अच्छा, तो भिखारी ना आई है? नाही, हम भिखारी के भेष कइके, जने केउ जान न पावे हमें। अब तो कहे और कूटिए, तब भगबे। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ गई? का है बाबू? ए, तकिया लाओ तू रच के। रुको, अब लेके आवत है। हाँ, लेके आवा। रच के आराम कइ ले, कब से ही बैठे, थक गया था। एको ये तकिया ना छोड़ते, कुल घर में धइया आवत जात हैं। मोरे भाई, इतना वजन बा, बुढ़ऊ ना ले पउते, हमका उसका ही। हम काऊ मांगे, अउ पगलई क्या? खटिया तो मांगा है। पागल हउ बेटा, उहे कुल सारे पागल हैं, पतोहियो पागल है। हम तकिया मांगे, खटिया लेके आवत हउ। तो खटिया कहा? हम तकिया कहे, तोहार कनवा ऐसे जरा बोलना, सारे पागल कुल हैं। ये देखा। वही सथवा तुहूँ पागल भई। अब हमार कान जरे, उल्टा जिन बोला करा, बुढ़ऊ बता देते। हम काऊ कहे, हम कहे तकिया ले आओ, ई तख्तो पे लेट के आराम करबै। तोरे टांगी गोड़े हाथे में घुन लगा बाटे, ले नहीं पाउता। ले नहीं पाउता, तोहार कान खराब है का ना दोष देता हूँ, हमार गोड़वा में घुन लाग, ये कुछ बताऊबू? हाँ, तो और का बैठी अरे चप्पत है, और कोनो काम उसका तो ना है कि लपस तख्ता, तख्ता खुदे रहे, हम तकिए मांगत रहे, सोए बदे तो खटिए उठाया बताऊ। खटिया कहा, तकिए ना है क्या? हाँ, तो का करब, एकरे ऊपर धरब खटिए, हम तख्ता के ऊपर। तकिए कहाँ बाटे, कहाँ से लेके आई? अरे घरा में से। बा नाई तकिए। बा नाई तकिए। ऐसे कहे तकियो ना, तो का खटियो उठाए आऊ? तो कथरी धइ कोलर जा। कथरी धइ कोलर जा, उहे लियाओ तो कथरी धइ कोलरी होइत। हाँ, ना थोड़ा बल्टिये धइ दे मुड़वा के। आऊ, हम जानत रहे पगलई हो, नन दोनों कुल पगलई हैं, जाए लड़के रहे। ना, तोहार बेटवा पागल, तू पागल हो जा, तोहार खानदान पागल। हाँ, हाँ, जब तकिए में खटिए लगू तो पागल हम ही। हाँ, तो और का ले लियो ओकरा तब। हमका हमेशा उसकावत रही हूँ। और के का उसका घर में के बा? तो कइ लेवा करा ना, हमसे जब ना बना, तू ले लेवा करा, जवन चीज चाहत रहा। हम इन कुल कइ लेब तो का करे, तोहका लिए आई है ये। का रे बहिनी? बतावा। कहा त ही बाबू रस्सिया में निकाल देहन, कैसे पनिया निकालबे में हमसे? हल क्या ना? कहती तोहिन लटकाई देती ही में। भैया, हम छोट के तो थोड़ा बड़ा हा। नाहीं जानते, हमें लटक जाता ना, मर मुर जाबे हम। तो जियत रहा, अभी चुड़ैल सुड़ैल बनी जाबे तैं। हाँ, तो हम चुड़ैल बनब, जानत न, नटैया चापी देबे, मर जाबे। बाबू के इतना दिमाग खराब है, मैं रस्सा उस्सा निकाल लेंगे, गड़ारा फड़ारा, एका बेच नहीं देता है, 2-4 हजार रुपये मिल जाए। हे भाई, एक चीज बताई? हाँ। लागत है में तहार भूत बाटे, जौन तू बोलता है ना, वही दोहरावत है। नहीं। कसम से भैया, तहार कसम। का हो? आ देखा। अरे बिट्टी। हाँ भैया। बाबू कहा था, इतना जमीन साला फालतू के खाए बाटे, एमे ना कुछ बोई जोती तो उहे होता है। बेच दे भैया का। बाबू जो बेची तबे तो। एक दिन ना रतिक बाबू सोत रहे, बेच दे। कहती एक दिन रतिक हम जाए कूद जाए तब तो बेचते न। हाँ, हाँ। ए, ए, ए। भैंसी से छोरा? का बाबू? कह रहे भैंस चरावे को छोरा, भैंसी उसी गई हुई छोरा? हाँ बाबू, भैंसी छोड़ दे ही अपन। कहाँ छोड़ा? वहीं अपने चरियो में छोड़े ही तो चरत है खूब। अरे पगलू, चरियो काट खियो दे बोई बे को चरावत है। बाबू चरे से मतलब ना ओका। चरे से मतलब बा, घास चरावा ले जाए, चरियो चरा लेता है। अरे चरी उरी चरे ज्यादा मोटा थिन भाई सोइस। हे बाबू, हे, तू बताए ना रहा है कि चरी में छोड़े के बाद घासे में। इनका इतना ना पता गोरू कहाँ चराई जाता है। तू सुना, इतना चरियो बोए आपने तो का करबे करबे? काट खियाई है, पानी बरसत कहाँ घास मिले, वो चरी काट खियाई जात है। पहले खिया रहा चरी ठीक रहे, फिर कल्फा रहे वो। हाँ, हाँ। कल्फा रहे, मैं उल्लू बनवाता है। हे बाबू, एक बात कही तो का? का? एमे ना भूत बाटे, जौन भैया बोलत है ना, वही दोहरावत है। एक दाई बोल के दिखावा। बाबू हो! आ, दिखा। भूत ना होए पगली। हाँ? आवाजियो टकराए के फिर से आवत है। लागत बाबू के घुसा रहन, बोलत रहन ना भैया। हाँ, ठीक है। भूत ऊत ना होए, आवाज टकराए के फिर से वही वापस आवत। चला ठीक बा, जा बाबू, हमसे जात ही। हाँ, जा ओकर सही से चरावा घास ओस, ले गया जा। छोड़ दिए चरी में। हाँ, अरे जा जाता ना। ठीक है बाबू, जाते चराई थी। भैया, हला, हला बाबू गए। हम ना लगभग, हम जाते भैंस रखे अपन। छोड़, छोड़ अम्मा। जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला, जो दे, भैया रुको तो। का हुआ है? भैया, मैं कुछ भीख देता हूँ। भीख कहाँ मांगे आई है? अरे, कहाँ आए हैं मांगे भाई? हम पूरे गाँव मांगत है, तो हमसे दे दे हमें। तो कैसे मैं तू छुआ है? अरे यार, छू दे तो कट गया का? खिया गया? का जनी कहाँ से गन्हात बाटे, एकदम नहान धोवा है। नहा रहे तब की साल, हम एक साल भा अबे। तो एक साल मनई कैसे रहत है? एक साल हम अबे सही यही है, अब नहाब अगले साल फिर, वही हम थक नहाई थी जमाने होली के। देखा, पैसे वैसे मिले वाला नाहीं बाटे है। अच्छा भाई, ये कौन गाँव है? ये है हमरीपुर। हमरीपुर? हाँ। यार, यही गाँव हमारे रिश्तेदार रहत हैं, एक जने जानता हूँ का? तारे से एक रिश्तेदार होत हैं? अरे, हमें से एक मनई नाहीं है भैया, हमें से एक रिश्तेदार नाहीं होते, भिखारी अकेले होत हैं। हमें मनई नाहीं लगत है, जैसे जानवर। तो हाँ, जानवर रस लागत है, बिट्टी तोहइ देत कुछ? ना देबइ। अच्छा रुको, देत ही। हला। लकड़ी नाहीं माँगत ही, पैसा उसा माँगत ही है। हम का करी, भिखारी असा आ गया है, लकड़ी माँगइ। रच के निकले तो घूमे तो तुरंते आके डगरी मिल जाता है। तो जा घूमता नहीं तो पकड़े बाटी है, जाते हम माँगत ही, गाँव माँग लेबइ। जा वही गाँव आगे बाटे ही है। चलो ठीक भैया, जा। चल बिट्टी। जा। केहू बा हा? केहू बा भैया घरे? केहू बा नाहीं का? बैठ जाए, रच के आराम कर ले। अरे मेरी राम हो, हे भगवान, जवन गर्मी बा है कि। के आ भिखारी अस हमरे दुआरो बैठ गया? अरे करेजा, तू ई कौन भेष बदल लीन हा? भेष बदल रहे बाटी है, तोहसे मिले चक्कर में देखत हउ कौन हम कलाकारी कइ आए बाटी, भिखारी बन के आई गई है। अरे तू तो हमरे प्यार में ना एकदम मजनू होइ चुका हा। का, जब से तहार बियाह होइ के भुलाए गए, मोबाइल सोबाइल तहार स्विच ऑफ बतावत, फोन लगाए, मोबाइल ये का के हो? रखे बाटी, का करी न स्विच ऑफ करी, रोज जौने तू पहुँचा रहा आई है। पहुँचा रहा, तोहार शादी वाला कार्ड घरे हेरे केतना मेहनत से, ओहे में तहार जवन आए तोहरे जवन इहे बियाह भवा बाटे ना, इहे का एड्रेस ओमू लिखे रहा है। हम ओहे पता लगत लगत ना इहे आइ गए तोहरे गाँव में। हमका पता रहा तू पहुँच जाबा कौनो न कौनो उपाय कइके। तोहरे चक्कर में हम एकदम भिखारी बन के बाटी है, तू हमसे बियाह नाहीं के धोखा दे रही हो, यहाँ बियाह का एक मजा करत बाटू है। तो का करी न मजा करी, तोहरे नहीं, हम ऐसे कटोरा लेके भीख मांगी तब तो तोहरे साथे अगर रहित ना। तोहसे मिले खातिर ई रोल केहे बाटी, जौन केहू जान न पावे। सही में? और का, नाहीं तो अब सही से बन के आप जानिन जाइए के है नहीं। हाँ, सही दिमाग लगाए। अच्छा, तोहरे दू तीन तल्ला घर होए, गाड़ी होए, बंगला होए, पैसा कौड़ी होए ना? तो कुल बात देखे ना रहू है। कहाँ देखे रहे, कहाँ गए रहे? सिर्फ तू बताए रहा बस फोने से। अच्छा, चला, आड़े का तो चल जाए, केहू देख लेही, जानता हो। हाँ, सही कहा भैया, बुढ़वा बाटे घर देख ले। चलो, चलो। पतोहिया, ए पतोहिया, दरवाजवा खुला दिखाता हूँ ना, कहाँ गई? का बाबू, केस नटाई फारत हा? नटाई ना फारत, कहाँ गई पतोहिया? अब हम का जानी, हमका पहरे देत ही का? देख, देख, घर में होए, दरवाजवा खुला, अब देख तो। बोला, अब सुनते ही नहीं आई ना, सोइब का? ए बाबू। हाँ। घरे में नाहीं बाटे। अरे दरवाजा खोल, कहाँ गए ते अबू? तई कहाँ रहे? हम तो बहरवा रहे हैं। का करत रहे बहरवा? ओ भैंसी छोड़े रहा ना, वो खेदत रहे हैं। अच्छा, भैंस चरावे गई रहे। हाँ। तो कहाँ गई? चल हेर भैं कतौ यार वार जाए। तो जा हेरता ना, इतना नीन के बच्चा ना हो जौन चली जाए कतौ। चल, चल, चल। चल हेर जाए भैं कतौ यार वार चली जाए तो घरे में बटबई नहीं आकिन। चल देख कहाँ गए। बाबू जल्दी जल्दी आओ। का बाबू के भगा जाता है तू सुबह? भगा जा, तोर भौजी कहाँ गई? भौजी का हम रखावत यही क्या? रखावत यही क्या? घर में ना, दरवाजो खुले, हम वहीं क्या देखे, दरवाजो खुले, बटबो ना की। कहाँ गा रहा भैया? भैंसी तुझी चरावत रहे अपने। कहाँ बा भैंसिया? भैंसिया वही नदी में भाग रही, पानी सदो खेलत यही पता न काहे के। अरे नदियो बाढ़ बा, पगलू बहि जाई कि नहीं भैंसिया? अरे बाबू तू पगले यहाँ का भैया कहा था ना पानी सदो खेलत भैंसिया? हाँ तब कहाँ से बहे? वो पकड़े रहे पनिया अपने साथे। हाँ। पगलई है सही में, इतना पानी बाढ़ बरसात में बहि गया भैंसिया। बहे ना बाबू, तुहिन पागल है एकदम। हमहिन पागल है। ए ओकर भाई। दोस्त है पनिया। हाँ, दोस्त है, तो हम हली होता। हे भाई, ये चला बाबू को पौड़ाई दे, बाबू को खेलही ना पनिया के साथ। ना, इनका दोस्त तूने बनाए। तू कुल छोड़ा, चल पहले हेर, तोर भौजी हेरी? तोर भौजी कांदी कहाँ घर में ना आईने है? हम हेरे फेरे, हमरे भूख लाग बा, कब चराव चौथ हम थक गए, जानता है कि नहीं आई? आई ही तबे खाना में दे ही। हाँ, हम बनाई खाई लेबे जाते ही। जा बनवा खाता। हाँ। जा, हे बनाई भैया। खाई ले ही। हाँ, बताओ। चला। कहाँ चली? बनरा ना आई बाटे बगिया में। हम बानर सारा नाहीं देखी। वैसे बंदर है साहब, तो हम सोचे तहार दोस्त बने दे बंदरवा। हम तुरंत खाए के फिर जाते नदी में कूदब आज। जा भाई, ये मछरी अच्छरी पकड़े आया। हाँ, ठीक है, जाते ही। जा निकला। जा, अगर आज भैंस न मिले ना, कोई नदी में पौड़ाई दिए। सैम बाबू। हाँ। साथी साथी तो हम ढकेल देब। हमारे ढकेलबू, चल पहले हेरई। यहाँ लियाई के आई बाटू की आयत नहीं है। का डेरात है? जब इतने डेराए के रहा ना, बियाह शादी कैले हो, त का हमरे चक्कर में भिखारी बन के घूमत हा? हमार तो बियाह शादी होए के चट्ठ लड़के हुए हैं ना हमरे। हम ना, हम प्रण ले लेहे बाटी, अगर तोहसे बियाह ना भय हमार, त हम अपन बियाह आजीवन न करब, हम ऐसे जाके सन्यासी बन जाब, लेकिन बियाह न करब। त एह जनम में बियाह होबो न करे, बता देते, अब अगले जनम हमार तोहार बियाह होए, जाना। तू हम्मे धोखा दे दिहू है, तोहका हमसे बियाह करे के रहा, अपना बियाह कर लिहू, चार चार ठे लड़के तोहरे पैदा होइ गए, हम ससुर ऐसे घूमत बाटी है। त का करी हम, तोहका लेके बैठी रही का? तो हम बूढ़ होइ जाए तोहरा आशा लखत लखत। तोहरे बाप से हम कहे रहे हम बड़ा आदमी बन के देखाउब, लेकिन माने ना, बियाह पहले कराए देहेन। अगर हम बड़ा आदमी बना होइत, हमसे बियाह होते तहार। हाँ, तो अगर हमार बियाह ना भो, तू बड़ा आदमी बनबे नहीं करता। बड़ा आदमी ना बनता, हम बियाह ही नहीं करब, हम पूरे जिंदगी से रड़ुए रहब, तू देख लो। हाँ, तो रहता कहाँ है? तब बियाह जब करे के रहे ना, अगले जन्म होई, ठीक है? ऐसा ना हो सके। अगले जन्म कीड़ा गोजर बन जाए तो कैसे हो पाए? तबहू लेकिन मिलब ना। काने कैसे मिली हो? अरे, गोदना गोदाई लिहे ना, हमहू गोदाई लेब, तुहू गोदाई लिहे। हमार तू नाम लिख लिहे, हम तोहार नाम लिख लेब, ठीक है? तब मिलन होए। के हा? के हा? हाँ? हे मटका, के है? ई के हा, ए? अरे बाबू, भिखारी है ना, पूछत रहे, रास्ता भुलाए गए रहे, तू बतावत रहे। अरे भिखारी के माई जिन बना, ठीक है? हियाँ आई बैठे हो आराम से एकदम, भिखारी घरे आवत हैं, जंगले नाय। शांत रह तू, तू कचर कचर कर तो, ए, रोवत रहन बाबू, बहुत तेज रोवत रहन। चल का बजवत रहो। आ सोइया तक तो ना गिरी बाटे। आज ना गिरी बे, भिखारी है। अरे सुखाए के देखता, आँखी खोड़राए के बाटे, बैठ घरे आके भीख मांगत है, जंगलवा में का करता हूँ ले आके? जंगलवा में तू का करता हूँ एंगरे सथवा? अरे हम छाँ, मतलब छाँ यारे, हवा पानी ले यारे। छाँ ना, कुछ बहाना बताओ। हाँ बाबू। सही से बताओ, भिखारी है? हाँ चाचा, हम भिखारी हैं, हम भीख मांगत हैं। पहले चेक करे, एक रुपयन के बा, केतना अगर मांगे हो जाल भिखारी ना, डुप्लीकेट उनका मार पहले। अरे का पैसा साथे में लेके ना घूम जाता ही। तो और कोदिया हो जैसे जिसे भी ट्रैक्टर। हे देखा, ज्यादा चपड़ चपड़ जिन कर, बताए हट जा, बताए देता है, जानतू ना पहले हमको। चेक कर, देख, एको रुपये बान करे। एको रुपये ना आइले हन, थैली ओली डुप्लीकेट है, तब अगर भिखारी हो, रास्ता मांगे तो एको रुपये पाए होत। अरे चाचा, अबे निकलबे के है, तोहरे यहाँ औते ही रहे। तोहार घर यहीं अरे कहाँ निकरे है? कहाँ से आवत है? मतलब जहाँ से निकले ना, अबे केहू घरे ना गई, पहले घर तोहरे यहाँ ही है। हाँ, हमरे घर में पूरा जंगल बा, जहाँ तक आया ना, घर ना मिले, एको, न मनई मिले नहीं। ई फटोरवा देखा तो मारब ना, मोहना दोना हो जाए। सही सही बताओ, सही सही बताओ, सही सही बताओ, के है तू? हे बाबू, मत मारे। बताओ। के है? सही सही बोल दे। चाचा, हम भिखारी है, तोका ना समझ में आवत भिखारी नहीं है। मार, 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 निहुरे के मार। हट जाओ। मार, निहुरे के मार, मार। और मार, और मार, बका रही है भाई। मारा जिन, मारा जिन, चाचा, बताओ। हे बाबू, सुना, सुना, मार। तू बहुत अगुआ न बहराई रहा। अरे, ये कहा तन भिखारी है, या लिया कि पतोही के बतियात रहन लाग गई जंगले में। हम कहे बाबू तोहका मार दे, इनका कहाँ मार दे? पहले ये बकरा के अहन बकरत ना मार पहले। अरे भैया। आप सही मारे हैं। अबे कहाँ मोटा नहीं है? एका खौर दे, एका खौर दे, इसने मारे। भैया, ए भैया, जेल में चला जाबा। अरे कहा थे तू से? मरुआ अबे के खुद है। गरीबे के ऊपर दया ना आवत, अत्याचार करत हमारा तहत गे। ए, लूटा जैसे लागत तोहर कौनो है न केहू। छछोन्नर ज्यादा बोले जिन, बताई देता है। ए, ए। दतवा निकाल ले, ज्यादा हाँ, तोहरा निकाल ले। ए, तो रास्ता में हमेशा मिले रहे। हाँ, हाँ, बिट्टी, हाँ, बिट्टी, देखा, सब देखा, चीन गए ये सब। हाँ, चीन गए, नात बात है उनकर। नाही, कहा तो हमार रिश्तेदारी है क्यों? हाँ, तो रिश्तेदारी है, ये तो हमार कौनो रिश्तेदार भिखारी ना है, इनका और मारत बकरी ही के है। नहीं भाई, भाई, बताओ, बताओ, बताओ। जल्दी बताए, जल्दी बताए। बताओ, बताओ, चार कनवा, कनवा का चार बताई। बोल दे भाई, ये बोला, मारा जिन कहा था, मारा जिन बतावत है। बताओ, बताओ, जल्दी बताओ, तबे छोड़िए। बाबू मर जाई। नहीं मरे ना। बोला जल्दी, जल्दी, उगला। उगला कुल। बोले देबा मौका देता हाथ गया, मारे जाता है। बोला तू। मार जा रहा, मार खाए ले जा। का तू अब कचर पिचर करे? अब्बे बोलबू त अब्बे तू हुक पर इहो जान लो। डराब ना भाई, ज्यादा बा, कौनो मामला जब बा जरूर तब इनके अखरत बा। जानता है चाचा? हाँ। जानता है हमारे इनसे बियाह होइए रहा है। हाँ। और हमें धोखा दे के बियाह कर चली आई नहीं। हम वही चक्कर मारे मिले, हम देखवाइए रहे कैसन बाटी ना अब। अच्छा, तो भिखारी ना आई है? नाही, हम भिखारी के भेष के गए, जने के जान न पावे हम। अब तो कहे और कूड़िए ए बाबू, इनका जिन मारा, उनका मारा, जो रंग रोलिए मनावत है नहीं। हमार झटके उचार की हो ना कि 10 दाई मारब, एक दाई निहुर जाबू। अरे हे, हे, मार, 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 मार। आवा तुम्हारा, हम आवा। मारता ही मार इनका। मार दे भैया। चाचा, हमें छोड़ दे, जानता, हमें अब जाए दे। जाए दे? अरे तो भैया। तब जानता बाबू, ए बेराम होए के नखरा करते हैं बहुत। हाँ, हाँ, उनको ये बेराम ही पकड़े रही। कहिए बीमार रहे हैं? अरे हफ्ता में ना तू एक दिन सही रहा तू, बाकी पूरा हफ्ता बीमार रहा तू। हाँ, बीमार रहत रहे, लेकिन बना में तू ही सब छुछुआवत रहे, ठीक है? भाई ये जानता है, छोड़ दे, हम इनसे मिले ना, इनका बियाह होए के बाद वही देखवाइए रहे कैसन बाटी ने। अब देख ली है? हाँ। अरे। तसल्ली होई गई? हाँ, हमार तसल्ली होई गई बा। इनका दुई हाथ और मार तब छोड़। ए बाबू, हम मारब, हम मारब, हाँ। हम मार, मार, मार। अरे बिट्टी, हम मारब। मार के। अरे। जल्दी भाग अरे, आया। ऐसे करा, ऐसे। हाँ, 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 हाँ। भैया छोड़ दे, अब हमें जाए दे। जल्दी भाग, भाग जल्दी, हाँ, भिखारी बना है। आ तू बड़की सती सावित्री बनू, हियाँ घूमत हऊ जंगलवा में। चला, तो कम बताई, चला बाबू। तू का मरबो? जानता बाबू? हाँ। मारत मारत हमार एनर्जी खतम हो जानता, चलते पहले खाना खाबे। चला खाना खा, लखे रहा, अगर कोई ऐसन गाँव में भिखारी तो पहले ओकर चेक करे के है। बाबू अब जानता है इतना खौफ पैदा हो जाए ना, गाँव में केहू दिखाई नहीं पड़े एको भिखारी। वो जहाँ जहाँ जाए बताए, वहीं गाँव वाले बहुत सतर्क हैं, जाबे नहीं करी, यहाँ रहबे नहीं करी। ठीक बाबू, चला जानता है। चल बेटी। चला। चल।